मंगलं भगवान् विष्णु, मंगलं गरुडध्वज, मंगलं पुण्डरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। शिव शिवेति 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 वा, भव भवेति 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 वा, हर हरेति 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 वा, भज मनः शिवमेव निरंतरम्। हे भोलेनाथ, कल्याण के, रक्षा के, परिवार सुखी रखे। आज लड़की देखे आवत हैं, आप अपन कृपा दृष्टि बनावा, हमरो यहाँ शादी तय हो जाए बाबा, आप आपन कृपा हमरे ऊपर बनावा, मंगल के हमरे गुण वापस है भगवान भोलेनाथ। जय हो भोलेनाथ, कल्याण किहे, रक्षा किहे। अच्छा, सब ठीक ठाक बा? हाँ, हाँ बेटा, सब ठीक। चला, सब बढ़िया बा। आई हूँ, आज लड़की एक देखे हमरे आई हूँ। हाँ, सर। आई ही बहुत दूर से ना, यहीं भेंट मुलाकात होइ जाए सबसे। कतौ जाया जिन रहा आज के। हाँ। और तबीयत भी ठीक बा आपके? भोलेनाथ महाराज। आयु गहन भैया। जय राम भैया। जय राम भैया, जय जय सीताराम। आवा भाई, आवा। बहुत देर से लखाया। प्रणाम। खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। बैठा भैया, बैठा, बैठा, बैठा। का हाल चाल बा? सब बढ़िया बा। बढ़िया सर। हाँ। आइ गया आराम से, कोनो दिक्कत ना भाई? नहीं, कोनो दिक्कत नहीं आई भाई। ठीक है। ए, बड़े सवेरे चले हम। अच्छा। जहाँ तक दूर का रास्ता बा ना। 6 बजे निकरा ही। हाँ। ए, तुम कब्बे के लगता हुआ ही कब्बे आए। और का हाल चाल बा? सब बढ़िया बा भैया, सब तो आप सब कितनी देर आए? ना, हम तो कब्बे के आए, लखत है, आप सब लखत लखत भी आए गए, थोड़ा जाम में बझ गए रहे। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। जाम में बझ गए रहत गए। चचा, जौन है सर्विस सर्विस में रहे का कौनो? हाँ, रहेन, आएन काल न। अच्छा। बताए कि हमके लड़की के देखे जावत हैं। हाँ। तो राज के रात गरम कतौ जाए जब संजोग बढ़िया रहा। संजोग देखा बढ़िया। मुलाकात हुई। असल में हम इहे अंदाजे तो इनके देहिए से, मुछिए से। भाई, खाए पी शरीर तो हम की जानता ही है। अब तीन दिन की भी जब तक सर्विस करता है, नहीं, हम पता पावत रहे। चला नहीं, हंसाई वाली, केवल बात है। हाँ। सही क्या था, हमेशा आप खाए पिए मस्त रहे कि नहीं आए हैं। हे भैया, पानी ले आओ हो, पानी ले आओ, पियावा, सुपारी उपारी व्यवस्था करा। भैया, लड़की बुलाई, पानी उनी पी लेवे तब। हाँ, हाँ। ला भाई, एक पानी उनी पी ले जाप सब। गुड़ तो देसी है हो। हाँ भाई, हाँ भाई, काल पेरवाए ही है। अच्छा, अच्छा। हाँ, हम कहे बाप से कई बीघा ऊख बोवत भैया? ए, का बोई भाई, जौन भगवान देन, वही में अपन बोई दिन कैसे काटत है। अब आप सब सेवा हो जाए, जान ली है हमारे। बहुत स्वादिष्ट गुड़ बा। हाँ। घर चलत व्यवस्था जानत है कुल। वैसे लोटवा से दे दे, लाई थोड़ थोड़ सब मार दे, लोटवा दे दे। बिट्टी दे दे। दे दे, पी ले सब, पियासा है, सब राह चला है। चाचा, सुपारी उपारी खा। ले, ले, काट ले। अच्छा, अच्छा, अच्छा। खाबो सुपारी? आपको खाबा? लड़की बोलवाई थे। हाँ, हाँ, लड़की बोलवाओ। हाँ, लड़की बोलवाओ। ए बिट्टी, लिया क्या? बैठ बच्ची, बैठ, बैठ। हाँ जी, ये निकेरा भगवान बनोए रहे। खुश रहा बहिनी, खुश रहा। बैठ, बैठ। अरे अगवा बैठे। बैठ बिट्टी, तहूँ बैठे। सब्जी उब्जी बनाई लेत हो बिटिये? दाल भात चुरे लेत हो? रोटी? बस यही इतना हमें जरूरत है भैया, तो हम कुछ पूछ ले। कुछ पढ़े लिखे हो बिटिया? हाँ। कते पढ़े हो? 12वीं पास है। अच्छा, अच्छा। 12वीं पास हो। कहाँ से पढ़े हो? कौन स्कूल से? यूनिवर्सिटी से। अच्छा, अच्छा। पढ़ाई लिखाई क्या है? पढ़ाई लिखाई बा, आवाजिए कुछ यार हमें मोट लागत है। अरे, वो तो प्रकृति देन है, ओका बदे का परेशान है, आवाजिए मोट का। आवाजिए लेके वो चाहिए। सर्वगुण संपन्न लड़की बे। शादी पक्का बे। लड़की पास। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। फिर भैया पसंद हमका सही हुई है। नहीं, अच्छा, पसंद अच्छा। हाँ। चला, बड़ी प्रसन्नता की बात हो बा। चाचा, मैं तो कुछ पूछना चाहती हूँ। अरे बिल्कुल पूछा, पूछा, काहे ना पूछो भाई, तोहरे साथ तोके जिंदगी गुजारे की बा। आपको नाचने का गाना आता है? पूछो। मुझे पसंद नहीं है। रुको, मैं भी एक प्रश्न पूछना चाहती हूँ। पूछो। तुम्हें तबला बजाना आता है? नहीं। तो मैं जब नाचूंगी गाऊंगी तो तबला तेरा बाप बजाएगा? हैं? तू क्या मेरे को निगलेक्ट करेगा? मैं तेरे को निगलेक्ट करती हूँ। मैं तेरे साथ शादी नहीं करूंगी। भाग यहाँ से, भागो यहाँ से।